ये जो सुखे है ना, हमार बतिया मनते नाहीं रहे, पता नहीं काहे। अरे हम तोहार बतिया कैसे मान ली? नाई मानब। बिडौआ पहुँचे दियो सबके लगा ना, जैसे हमें देख ली ना कि हाँ सुखे हुई, तुरंते लाइक और कमेंट करिहैं। पहुँचे या ना पहुँचे, हमार पैसा हमें हमरे हाथों में दे दियो। अब हम अगर हार जाइत ना, तो हमसे पैसा तुरंते ले लेते हो। भैया हमार पैसा दियो और हम कुछ नहीं जानित है। अरे सिर्फ 10 दिन के टाइम दियो, हम तुम्हें 1000 रुपया दे देबे, ठीक है? कुछ 10 दिन के टाइम दियो, जैसे बिडौआ सबके लगा जाई, जे जे हमें पहचानत है, वो तुरंते लाइक कमेंट करिहैं जरूर, चाहे देख लियो। का कहा तो, मान जाई इनके बतिया? अरे 1000 रुपये का सवाल है, अरे 500 रुपये मिली, 10 दिन के टाइम दे दियो तो 1000 मिली। जब बैठे बैठे मिलते हैं तो का करी? चलो दे दे टाइम। देख लियो, 10 दिन के टाइम दी तो है, पर हमें 1000 रुपया चाहिए और जल्दी से दे दियो, और फिर ना टारो दिना। ठीक है चुनौती। छछुंदर सिलाई दुकान। आई, लागत है यहाँ कपड़ा सिल जाते का? पहली बात तो छछुंदर नहीं, सुंदर सिलाई दुकान। और हाँ, यहाँ कपड़े सिलाई जाते हैं, ठीक है? हे मनई, का का सियत हो? का तोहे सिलावे के है? पहले बताओ का का सियत हो? अरे यहाँ सब चीज सिल जाते हैं, जोन तोहे सिलावे हुए सब कुछ सिल जाई। ब्लाउज बनाई देबो हमें खाती? ब्लाउज बनवावे के है? इनके पास जाओ। हे मनई, का का बनाई लेत हो? का बनवावे के है तोहे? ब्लाउज बनवावे के है? हाँ, कै रुपया लेबो? अरे सिर्फ ब्लाउजे बनवावे के है या कुछ और बनवावे के है? बनवावे तो बहुत कुछ है, लेकिन बताओ पहले ब्लाउजिया के कै रुपया लेबो? कै रुपया देबू? हाँ, हमरे गौवा में ना 50 रुपया में दुई ब्लाउज बनावत हिन, तुम कै ब्लाउज बनइबो? हाँ, 50 रुपया में दुई ब्लाउज? हाँ, बताओ ना जल्दी से, हमें घरे जाए के, लड़के हमार रोवत होइहैं। तो एक काम करो ना, जाए के अपने गाँव में बनवाए लियो, यहाँ नाई बन पाई। काहे नहीं बन पाई, बताओ? हे महारानी हे, इधर यहाँ आओ तो। बोलो, का हो? दूर हो, दूर हो। 50 रुपया में दुई ब्लाउज गौवा वाली बनावत है, तब तो दुकनिया वाले बेचारे घाटे में चलत है। तुम ना गौवा में जाए के हमें खातिर दुई ब्लाउज बनवाए लेके आओ, हम 100 रुपया देबे। पक्का? ला दुई ब्लाउज दियो, हम लेके आई थे बनवाए के 100 रुपया में। ठीक है, कल आयो, ब्लाउज लेके जाओ और 100 रुपया में दुई ठो बनवा लेके आओ। ठीक है, हम जाई थे, कल अइबे। अगर 100 रुपया में दुई ठो बनाई दी तो हमार 50 रुपया फायदा हो जाई। हो, जल्दी जाई, जल्दी से कल अइबे फिर। कहो, तोहरो गौवा में ऐसे हुआ थी का? 100-100 रुपया में बन जाते सब कुछ गौवा में। जरा कमेंट में बताओ तो, केकरे केकरे गाँव में ऐसा होती? हाँ यार, हमरो गौवा में 100-100 रुपया में सब बनाई देते हैं। दुकनिया वाले तबे बेचारे परेशान रहत रहे। रुको, देखी तो कल कौन में बनाई लेके आ दिया थी। कमेंट में बताओ, केकरे केकरे गाँव में ऐसा हुआ थी, अपन नाम लिख दिहो। भुलायो ना, बताई दिहो सब।